ए फेंक दिया ना लोढ़ा, हम गुस्सा कम करा थोड़ा, चूड़ी टूटि जाई, रउआ न रूठि जाई, हमरे राजा जी के दिलवा टूटि जाई, हे हमरे पियवा जी के दिलवा टूटि जाई। अरे भाई, काल के दुलहिन अब एतना खुशी मना गया आपत ही। दुलहिनिया, हे दुलहिनिया। अरे दादा रे, सासू अम्मा हमार सुन लिही का? सासू अम्मा, गोड़ धरी था। पछिलहरवे से नहाए के हेरत रहन, देखाए नहीं परी रही। बड़ी संस्कारी पतोह पाई है। हाँ, उ का है ना दुलहिन, का बोले चली गए रहन सिवाने कुआर। तलवा महिया बड़े भसीड़े है, शायद कुल उखारा था। तो गए न थोरे भसीड़ उखाड़ लान है। थोरे कुसिनी जाई और थोरे का उसिन के तरकारी बनी, दोनों मेर खाई जाई। भसीड़ तरकारी खाए हो दुलहिन? हाँ सासू अम्मा खाए है, लेकिन तो पछिलहरवे से नहाए का आपका हेरत रहन कि कहूँ मिल जाती हम सासू अम्मा तो गोड़वा धइ लीत। हाँ तो दुलहिन बहुरिया जब आवत ही नई नवेली तो नहाए धोए गोड़ तो धरता ही घर भरे खेर हेर। तो का बनी सासू अम्मा, वह भसड़िया का सब्जिया? हे दुलहिन तू रहाई दियो, जानियो अब्बा महरिनिया आई, माजी धोई बहारी टारी कुल उजवास कइके सगरो टहल कइके बनाई दी खाना। परेशान ना हुआ, हमरे घरे सदा महरिन आवत ही, बर्तन माजत ही, झाड़ू पोछा करत ही, खैता बनावत ही। कबो कभार ऐसे छुट्टी सुट्टी चाहे चली जाए तो हम्मा बनावे परत रहा, वरना नाई। सासू अम्मा, महरिन का छुट्टी कइ दियो, अब महरिन का कौनो जरूरत नाई है आवे का, हम का करे आए बाटी, अब हम आ हई, अब महरिन वहरिन का कौनो काम नाई है घर मा। अरे नाही दुलहिन, बड़ा काम पड़ जाई तोहरे सिरे। अरे नाही दुलहिन, बड़ा काम तोहरे सिरे पड़ जाई, माजो धो, बनाओ खियाओ, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा, कुल अकेले केतना करबू, थक जाबू। और देखो हमहू ज्यादा देर ठाढ़ वाढ़ नाई हो पाई, हमार करिया पिराए लागल करत है, यही नाते महरिनिया कइ दिए रहन। सासू अम्मा, आपका कमर पिराए लागत है ना, हमार नाई ना पिरात है। महरिन के छुट्टी करो, अभिन तक महरिन आई तो आई, अब हम आई गई, हम सारा काम संभाल लेबे, महरिन के कौनो जरूरत नाई है। हमें खाली आप बतावा जा काव काव बनी। पहले दिने चूल्ही पे खाना बनाए के शुभ कइ जात है, यही नाते हम एक कढ़ाई में दूध खौलाई थे बड़की वाली, और छोटे वाले कढ़ाई में धइ दिए सेवई बनत है, और जौन दूधवा खौलाई थे जब गाढ़ा होइ जाई तब सेवइया मिलाई देब लास्ट में, किमामी सेवई बनाई किमामी। अच्छा पतोहिया, हमहू पहली बार ई कुल मेर के खाबे। और खाना में बतावा जा का का बनी, हम फटाक से तैयारी कर ली। अब खानवा में दुलहिन जैसे पहले पहले दाई आज बनावत हो जब, तो चार दाना उड़द डार दियो दाली महिया, भात बनाई डारो, पूरी सोहारी बनाई डारो। अब घुइया उसिन लिहो, घुइया का तरकारी मसालेदार बनाई दियो, अजवाइन का तड़का वड़का मारी के बढ़िया। उर्दा नबो ना भूले दलियम दुलहिन, उर्दा शुभ हुआ था तनिक आज। दही बड़ा बनाई दी। हाँ देखो, हमसे होशियार तो तू ही हो, गौने उतरी हो, दहिया बड़ा तो भुलाए गए, कहा खा दही बड़ा बनाई लिहो। और हे दुलहिनिया, हम जात हई और सगरो टहल वहल के कुल काम देख ली और देखी बुढ़ऊ क्यारी में काव करत है। अच्छा ससुर जी, हाँ, रोज वह फूल पत्ती सींचा ना, तब कुल हरियर गजर मजर भा, गाँव केहू के फूल ना है हमरे घर के बादे, सींचा करत है ना, हर घड़ी फुलाल करत है। तो जाई देखी का करत है। अच्छा अच्छा ठीक है सासू अम्मा, जाओ। अब कुल चीज यही धरा है, कुछ पूछे पछोरे के ना है, डब्बी डब्बा खोल खोल देख लिहो। हमहू जब नई नवेली दुलहिन बन के आए हैं तो हमरो बूढ़ा ई कोठरी भीतर छुआए रही, ई पुरान घर हुए। अच्छा सासू अम्मा। और हे पतोहिया, तनिक धीरे धीरे गावा करी, खिड़किया कहीं सुनात है, जोरे ना गाए वाए जो गाँव मन कही, नहीं टोला मोहल्ला सुनी कही इनका पतोहिया कितने जोरे जोरे गाती भी काल कावल हुए। अच्छा ठीक है सासू अम्मा, धीरे गाए, अभी वह नैहरे का आदत है ना, भुला गावे लागी थे। अच्छा चलो कौनो बात ना, लेकिन धीरे धीरे गाए, हाँ ठीक है। हे फेंक दिया ना लोढ़ा, हम गुस्सा कम करा थोड़ा, चूड़ी टूट जाई, मन रूठ जाई, हे हमरे पियवा जी के मनवा रूठ जाई। हमार पतोहिया बहुत नीक गावेली। बाप रे बाप, हमार बुढ़ियो बड़ी कलाकार ही, इतना नीक गवैया। हमें तो कहीं कहीं धीरे गायो। हे हमरे राजा जी के दिलवा टूट जाए, एक आधा सींचते मिलिन। का हो, अभी सींच नहीं भयो का भला भाई? सींच भएन, सींच भएन, वह लास्ट लोटा रहा। या भला भाई, जानत हो, अरे पतोहिया छुट्टी कइ दी सो। अरे हम बहुत खुश हई भला भाई। अरे कि तो हंसी लियो, कि तो बोली लियो, का बहुत खुश हियो? कथुका छुट्टी कइ दी पतोहिया? अरे बड़ी सहजाकुर पायन। कहा थी कि सासू अम्मा महरिन का छुट्टी कइ दियो, अब उन्हें झाड़ू पोछा बर्तन करे नाई आवे खाए, हम कौने नाते आई, हम कुल संभारब, हम कुल करब। ओहो, तब तो बड़ी संस्कारी पतोह पाई गयो। अब तो कुलवरिया से बचता ही बचत है हमरे लोग का। हाँ, खर्चा हलुकाई गए। अब महरिन का जौन दिया जात रहा महीना में 5000, बचता ही बचत कइ दीस पतोहिया। कहत बा हम कुल करब संभारब, उनका छुट्टी करो। ओहे, अरे हथवा में बड़ा गुण है हो, हमें फरियन धो दिए रही और हमार नुअन सौने रही, खायन तो बड़ा मजा आए। अरे अबहीं देखा करो कवन कवन गुण ओकरे है। यही नाते हम गाँव देहात का पतोह ला है बिना दहेज छुच्छा। गाँव देहात का बिटिया पतोह बना के लाओ, आराम आराम रहत है। अरे कुल गुण मा अगर होती, घर संभार लइ जाती। बताओ कितना बढ़िया तू बुद्धि लगायू, हाँ? छुच्छे पतोह बिना दहेज कितनी संस्कारी लइ आयू। अब कितना बढ़िया बढ़िया घर से रिश्ता लागत रहा हमरे बेटउआ, खूब देतो रहे कुल मिला। तोही कहू हम ना दहेज वाली लइबे। दिमाग लगा के गाँव बिटिया के पतोह बना के लायू, तो काम धाम तो करे में आगे रहबे करी। हाँ, अरे सुनि के बहुत हौसला भएन, कहेन चली तुहूँ बताई दी। नाहीं, नाहीं, ठीक किहू बताई दिहू। तनी हमरो जियरा हल्लुक होइगा सुनि के कि पतोहिया तो बहुत समझदार आय। हाँ हो। अरे मने हमरे पतोहिया थोड़ा आराम है का? ना ओकरे जेठ, ना ओकरे देवर, एक्के बेटवा हमरे रहा, ना एक्को बिटिया हमरे ही के ओकरे नंदी झूला चार ठो। नसीबदार तो रहबे किहिस हमरे घर में आइ गए। ऊपर वाले के दया से हमरे घर में कौन कमी है जौन हम दहेज ली। अच्छा ठीक है ना, तो हम जात हई, जाई देखी तनी कोहरिया, और हई खटिया उठा लाओ, नहीं पानी वानी आवे लगा, भीज जाए ही। नाहीं भीजी, नाहीं भीजी, जाओ। नहीं, तहार आदतिया बहुत खराब है कि तो घाम होई तो ऐसे घामे परा रही, चुरवा फटिया फाट जाई घमवा रहत रहत। अरे काहे घामे रही, पेड़े तरे कइ दी था। ठीक है, तब कइ दिहो। ए हमरे राजा जी के दिलवा, काम करा थोड़ा गुस्सा। कुछ भी हुए, बुढ़िया हमरे दिमाग लगा के लाए बढ़िया पतुआ है। मने बताओ, आजू से छुट्टी कइ दीस महरिन के। वाह, गावत जाती हैं इतना खुश ही। एक तो मर जाई था काम करत करत, ससुराल का काम कबो खत्मे नहीं हुआ था। एक काम करो तो एक काम पीछे, एक काम करो तो एक काम पीछे, ऊपर से बर्तन दिन भर निकरा करत है। हाँ, काव सोच के काव आए रहन, काव होई गए। का भई पतोहिया? हे पतोहिया? नहीं गए पतोहिया, पतोहिया करत। का भई का? अरे कुछ भई बहन आई की हा, इतने जोर से बर्तन पटके हुआ भारमा तक सुनान। कौनो बात होई गए पतोहिया का? कौनो बात कहत हुआ कि हमार नरक होई गए है। काव सोच के हम आए रहन, कवन कवन सपना सजोए रहन, कुल पर पानी फिर गए। ई का भई दद्दा रे दद्दा, ई मेर तो हमार पतोहिया कब्बो नहीं बोलत रही। सासू अम्मा एक चीज जान लो, हमहू बड़े उम्मीद से आ रहन, हमरो कुछ उम्मीद रहा। बिटिया जब बियाह का आवत ही ससुरे में तो वनहू बहुत बहुत उम्मीद लइका आवत ही। साड़ी पहिनवाए जात है, हम मूड़े पर से अचरा न गिरे पावे ही, गर्मी में हम मरी जाइत है। पीछे जूड़ा बनाए रही तो उतने दूर का बार भीज के सड़त है। सोचे रहन शादी ब्याह हुआ था, अच्छे घर में जात बाटी, सूट वूट पहने मिली। हियाँ देखी था भरी भरी बाँह चूड़िया ही गर्मी पहने रही था, उतने दूर का नल्ला खजुआ था। और मुड़वा में तो चार चार दिन कंघी नहीं परे पावत, इतना काम रहा था। बार बीन सी के वहीं जूड़ा भीग के गलगल भा है। तो आखिर तो हमार कौन गलती है पतोहिया, हम तो जानी थे अपने शौक से ही कुल पहिने थे साड़ी वाड़ी। अरे मने हाँ भी नवा नवा ब्याह भा है, ब्याह तो कया आयु, तो हम कहेन कि हम शौकियात हो कि चली सड़िया पहिनी कुछ दिन। पहिने ओढ़े कौन मिना ही बा, जौन मना कहे तहार जियरा जौन कहे तौन पहिनो दुलहिन। और रही बात दुलहिनिया तो कहते काम परत है, तो आखिर महरिनिया तू ही तो बंद कियो है। और जवन कान कौन एक जनी एक दिन गौवा के आ रही, तो उनसे आप कहत हो कि आजकल के दुलहिन बहुरिया साड़ी कहाँ पहिना चाहत ही, डालक साड़ी वैसे धरा रह जात हन, वासा तक नहीं चाहती। यही नाते हम पहिनी था, जब पड़ोसिन से ही कुल मेर कहे के रहा था। अरे दुलहिनिया, उ हम बात का बात कहे रहन कि आजकल के कहाँ पहिना चाहत ही, और का हम तुहें दादा नाई कुछ रोकत वोकत है, जौन मन कहे, जौन जीव मांगे, तौन पहिनो ओढ़ो, खाओ पियो, हमरे घर में कौनो चीज का कमी नाई है। दादा रे दादा, हम तो डराई गन कि का होई गे, काहे बर्तनवा फेंकिस। जौन जीव करे तौन करो, कौनो रोग में नाई थोरो ना बच्चा। अपने जीव का हम विपत कैली हैं, ना को वही दिन महरिन रोकेन। हाँ, हाँ मम्मी, हाँ बोलो। हम ना आए पाइबा मम्मी, हमार कहाँ नैहर वैहर आवे बदा है। इतना काम, इतना काम, इतना काम परत है कि पूछो ना। ऊपर से महरिन वहरिन कुल बंद ही। ई का है हमार बहिनी, हमार बच्चा तोहरे यहाँ तो महरिन लाग रही, महरिन लाग रही, लेकिन हमरे उतना महरिन वहरिन सब बंद। हम आइ गएन ना, आइ गएन सम्हारे वाली भाई। सम्हारी थे तो काहे के महरिन वहरिन राखे? तो ई तो बिटिया सरासर नाइंसाफी है भाई। पहिले महरिन लाग रही और हमरे बिटिया गए महरिन काहे नाई राखे ही? काहे नाई महरिन राखे ही? रे बिटिया, यही से कहा है कि सास कबो महतारी नाई बन पइहैं। सास और महतारी बड़ा फर्क होत है। आपन महतारी आपन महतारी होत ही, सास सास होत ही। बिटिया अगर ज्यादा परेशान होत हो तो तोरे भैया भेज दियो, तू चली आओ, आओ नैहर कइ जाओ। नहीं मम्मी, रह दियो, अगर हम नैहर करे चली आई तो लोग भूखे मर जइहैं। माना मम्मी कि जान लो महरिन हम रोक दिहे रहन अपना, ठीक है, मान लिया हम महरिन अपने रोक दिहन कि सासू अम्मा रहे दो महरिन, और अब हम आई गई कौन महरिन के जरूरत है। अरे हम अच्छा बने के चक्कर में रोक दिहे रहन। अब हो देखो सही है में अब महरिन औते नहीं और बदियो में नहीं नाव ले जात है कि ये दुलहिन कह दी महरिन आवे लागा, कबो पूछते नहीं। हम तो सोचन नई नवेली आए बाटी तो लाओ कुछ दिन आपन देखाई कि मने देखो हम बहुत समझदार आ हई, बड़ी संस्कारी आ हई, सब कुछ सुख दुख सबका समझे वाली आ हई, घर द्वार संभाल ले जाब। तो नीक बने के चक्कर में हम कह दिहन कि सासू अम्मा रहे दो महरिन, अब रहे दो तो रह ही दियो है, अब महरिन बोलाई नहीं जाती। तो बच्चा हम तो कही तो तोहरे भैया पठाई दी चली आओ, आओ कुछ दिन जब करिहे धरिहे अपना तब जान पइहे कि काम का हुए। रहे दो मम्मी, अभी हम नहीं आए। अच्छा तो काटी मम्मी, जाई देखी काव करे का काव नाई, परा है कुल वैसे। जाओ बिटिया तब जाओ देखो बहिनी, कामे का आगे तो हम तो टाइमियन पाइत की हाल चाल ले लिया करी कबो तहार। ना हमार बिटिया अब ससुरे में है तो काम तो करे परी, बच्चा का करबू। जाओ अच्छा निपका लो कैलो कुल। अच्छा ठीक है मम्मी, नमस्ते। नमस्ते बिटिया हमार, खुश रहो बहिनी। देखियो कुछ जान पायो कि नाई? अरे पतोहिया जौन जानन तौन नाई निकरी सो, सीधा आरोप लगावत ही। अभी ओका कई दिन आए भा है भला भाई, फोन लगा के अपने महतारी से बुराई बतुआत ही। मने बताओ, अपने महतारी लगे फोन लगा के कहती का होही कि अरे अगर हम नैहरे जो चली आई तो इनके लोग भूखो मरी जइहैं। बताओ हमरे लोग भूखो मरी जाब जो चली जइहैं नैहरे। भला भाई हम तो का बताई, इतने लाड प्यार से हम सोचत रहन कि इतने नीक से पतोह राखब कि पूरा टोला मोहल्ला सिहइहैं देख के। कहिए कि बताओ, कितने अच्छे पतोह राखत ही, सब हमार बखान करिए, बड़ाई करिए कि इनके घर में सास पतोह में कबो कलेस नाई हुआ था। हम पतोह के अपने बिटिया से माने जाने का शुरुए से सोचे रहन हो, वो हमार इतना बुराई करत ही। कहती बा कि महरिन रोक दी, मने बताओ अपने महरिनिया कही से कि महरिन ना राखो सासू अम्मा, तो हम कहन अच्छा नाई, काहे पतोहिया रहे दे, हमरे सदा महरिन रही। कहती नाई नाई, हम आए गए, अब हम संभारब कुल, महरिन का रोको। जाए दो, अच्छा तू ना जीव छोट करो, मानो कहना है हमार, अभी नवा नवा आए बाय, तनी बा नवा परिवार में घुले मिले में टाइम लागत बाय। ऐसे नवा परिवार माई काने किहाँ जुरतै नाई घुल मिल जाती पतुआ हतुआ, टाइम लागत है जानू। तोहरो बतिया सही बा, घुले मिले में टाइम तो लगबे करी। हाँ, तो अभी धीरे धीरे आदत परी, नीक बेकार कुल समझे जाने लगिहैं। अच्छा बताओ, हम जात हई बजारे, का का ले आई? कुल तो घर में धरा है, कौनो चीज का कमी नाहीं है, जौन तहार जियरा कही लिहा आयो। ठीक है, अच्छा जाओ घर मा जाओ और सब सही होइ जाई, ठीक है? ठीक है। दुल्हिन, ए दुल्हिन, दुल्हिनिया, हे दुल्हिनिया, हे। हाँ सासू अम्मा। कही थे चलो सबका खवाइ दिहन, चलो तुहू खाइ लो दो रोटी। सासू अम्मा, हम ठंडी रोटी नाहीं खाइ पाइत, हम जब भी खात रहन तो हम गरमे खात रहन। तो दुल्हनिया ताजा है, हाट पटौन धई दिए बाटी, हल्का हल्का गरमो है। अबहीं आज बनल हो तो ताजा तो मान जाई। नाहीं तो बूढ़ में नाहीं हम खाई थे तो गरमे खाई थे, नाहीं तो नाहीं खाई थे। अब जाओ, अभी हम लेटब आराम करब, अभी हम नाहीं खा पाए, तबीयत नाहीं ठीक है तो खाब का? अच्छा ठीक है, तब आराम करो, जब भूख लागी तब बतायो। ठीक है, आप जाओ। पतोहिया तबीयत नाहीं ठीक है, खाही नाहीं कहत बा। तू का जानो, नखड़ा बनाए है बहुत, तू महरिन बंद कइ दिहे हो ना। हमरे मुँह से निकरि का गए महरिन बंद कइ दे या सदा के लिए बंद कइ दी, बदियो नाहीं पूछती कि करे पतोहिया महरिनिया राख ली कि नाहीं। अब करो अकेले काम, जब काम करबू तब थाह लागी, तब महरिन का होसाबू, तब महरिन करबू, आई झाड़ू पोछा बर्तन करियो। अभिन तक करत रहन त एहसासे नाहीं होत रहा महरिन का, जब करिहे तब तो होसइहैं। सोती जाई हम, जब तक महरिन नाहीं कइ दिहे तब तक ऐसा मौज करब, नखड़ा बना। का बताई, का ना बताई, नाको कहन कि भूख नाई है। अब तो हमरे तो इतने जोर भूख लाग है कि पेट पिरात है, लेकिन नखड़ो तो बनाए है। अब तो जौन मेर का पेट पिरात है कि मन कहत है ठंडे रोटी के कहे बासी रोटी मिल जाए तो खाई। अरे बापा, ई गड़त हमारे भूख के। हो देखो, ई तो सोई गई सासू माँ 10 मिनट के अंदर। सासू अम्मा, चलो हमें दो ठो रोटी दे दो, बहुत जोर का भूख लाग है। लेकिन तो पतोहिया तहीं तो कहे रहे कि अभी भूख नाई लाग है, और 10 मिनट बाद भुखाइ गए। जब तबीयत खराब रहा तो भूख लागी तब तो ते खाई, वह समय नाई भूख लाग रहा, 10 मिनट बाद लाग गए। तब चल पतोहिया गरम गरम दो रोटी बनाइ दी खाइ ले। नहीं रहे दियो, अब बनइबे ना करो, जब इतना चौंक गई सुन के। जाई थे उनका ऑफिस से आओ टाइम भा, कह देब समोसा वमोसा ले आई हैं। अरे हो देखो पतोहिया का, अरे दो रोटी बना दे दी, तब जाती बेटउआ से कहा कि समोसा ले आयो। तब जब समोसवे मंगावे के रहा तो का करे, हमें आज जगाई दी जब हम सूती रहन। ऑर्डरवे दे के खाए के रहा तो ऑर्डर दे के खाती। काव कही ना काव कही, आजकल का पतोह है। हई लो आपन समोसा और ये हमार तनख्वाह है, आज मिला है। अरे, तब तो बहुत खुशी की बात है। ला रख दी रुपया। हई समोसवा पकड़ो, आपन जौन ऑर्डर किए रह्यू, रुपया रहे दो, रुपया सदा हम अपने बाप का दियत चला है। लियो, लियो, ई समोसा जाओ खा लो घर में। अच्छा, ये बताओ कि कहा तो कि रुपया हम सदा अपने बाप का दियत चला है, तो अब तहार जब पत्नी आई गई तो अपने पत्नी का तुहें दियत चाहिए। जब तक जियत है वहीं धरिया, जब मर जाइए तब धरो। हम एक्का लड़िका अपने महतारी बाप का है, केहू दूसर नाई ले लिया का। जौन धना दौलतिया उनके लोग के लगा रही, तो उन्हीं लोग के लगे रही, तीसरा के नाई दे दी हैं। अच्छा, तो यही में से कुछ हमें पैसा दे दो शॉपिंग करे खातिर। हम अपने लिए कुछ मेकअप का सामान लेबे और नई साड़ी। तो हले वही 500-500 के गड्डी हुआ, 30,000 है। ई 30,000 में कौन काम हो पाई? तहार महीने के सैलरी, महीने के तनख्वाह 60,000 रुपया है और पहली बार मांगे तो हमें खाली 30,000 दिए थो ना। तो आखिर तुम्हें लिया का है? मेकअप का सामान और साड़ी 30,000 में ना हो जाई? ना हो पावे तो लाओ हो दियो, हियाँ लाओ। हो देखो, ये तो लेके जात हैं। पिताजी का दे दी था। बताओ, जौन देत रहे तौनो लगे हैं। लगा ली दादा हाली हाली झाड़ू वाड़ू। हाँ, पतोहिया हमार बेराम होइ गई, नीक हुआ तब बाहर टारत। बूढ़ा, लेकिन अभी तू महरिन नाहीं होसात ही, उतने दिन से करत हो। अरे, ई का हो भली भाई? कहो जीजी, मने महरिन तू राखे हो, और महरिन के रहते बाहर टारत हो कि महरिन एक छोड़ाई दिहु का मौज अब पतोहिया आए। सोचत होबू छोड़ाई दी महरिन, अब तो आई गई पतोह महरिन की जगह नहीं। ए, तो दुल्हनियो आई गई। ए दुल्हन, तनिक पैर छुई लियो, इनहू जान लो तहार ससुइये लागे। अरे टोला मोहल्ला खुआ। चाची जी प्रणाम। जियो खुश रहो दुल्हन। अरे का भा दुल्हन, ई महरिन वहरिन नाई ही, सास तहार झाड़ू लगावत ही कि तोहरे आए बंद होइगा कुल। और ई कवन हालत जिज्जी बनाए डारे हो अपने पतोह का? मने अब के जमाना में किए ई मेर बांध के गठरी अस राखत है साड़ी वाड़ी पहिना? ना, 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 कौनो चीज के बिना ही नाई है, चाहे जौन पहिने, कुल चीज पहिने थी, जौने मन पाए जात है। चाची जी, उ का है ना कि जब से हम बहू बन के आएन, तब से एक तो महरिन रोक उठिस, महरिन ऐसन रोक उठी कि महरिन के नामे नाई ले जात है। और रही बात गर्मी में, तो हमहू कुल नाई पहिना चाहित, लेकिन हमरे सासू अम्मा एक जनी पड़ोसी में से आ रही पड़ोसन, तो उनसे कह दी, आजकल का बहू लोग साड़ी वाड़ी ऐसे रखे रह जात ही डाले का, सड़ी जात है, लेकिन पहिना नाई चाहती, तो इसे हमें पहिने के पड़त है। अरे हमार जिज्जी, तुमसे हमें उम्मीद नाई रहा, हम तो यह कहत रहन कि तू बड़े अच्छे से पतोहे के राखत होबू अपने। चाची जी, चारपाई लाई बैठा जाए। अरे नहीं बहू, चारपाई जरूरत नाई है, खड़े खड़े हाल चाल ले लिया। आ रहन कि चली बैठ के मूड फ्रेश करब, तो यहाँ देखी थे कुछ औरे शुरू है। का बात है, ये बहू बड़ी दुबली नजर आवत ही। बेचारी चेहरा अभी नई नवेली पतोह के कही हुए, चेहरा चमक तक नाई है। उ का है ना कि चाची जी, बीते 2 दिन से हमार तबीयत बहुत खराब है, हम कोनो काम वाम कर नहीं पाई थे, यही लिए सासू अम्मा आज झाड़ू उठाए रही और महरिन का काम बंद कर नहीं तो अपने तो करिए। अच्छा दुल्हन, ई बताओ कि महरिन का के रोके रहा? हाँ? महरिन का आखिर तुही तो रोके रह्यू। जब नई नई बन के आए रह्यू दुल्हन, तो हम कहन कि कल से महरिन आई और सारा काम करी, कहू नाई मम्मी महरिन रोक दियो, हम सारा काम करब घर का। कहे रह्यू कि नाई कहे रह्यू? तोहरे कहे पे महरिन रोकी गई हैं। नाई तो चूल्हा चौकी बर्तन हेरतन लालटेन सारा सगरो टहल हम महरिन से करावत रहन। और पड़ोसी लोग समझत हैं कि पतोहिया काहे हम महरिनिये रोक दिहन। यहाँ कहू मालूमे नाई कि पतोह खुद रोके वाली हो, कहीं हम सारा काम का केल कैले महरिन रोक दियो। कहे रह्यू कि नाई कहे रह्यू? चाची जी, हम यहाँ 1 मिनट नाई रुकब, हम जाइत अपने रूम में। यहाँ खड़ी हुई के हमें और अपन बेइज्जती नाई करवावे के है। अरे, ई तो बहुत बड़ी झुट्ठी निकलल और इतनी बड़ी नाटकबाज। हम जात है जिज्जी ना, जात है हम। और तनी तोहरो तनी शौक लागे के चाही, यक्का पतोह हई तोहरे। कम से कम लाड प्यार से अच्छे से रखो। जब पतोहिए बिटिया घत मनबू जनबू तो पतोहियो तुहे महतारी घत मानी जानी। हमरो घरे चलो देख लियो, टोला मोहल्ला से पूछ लियो, दुई दुई पतोह हमार ही और दोनों पतोहन का हम अपने बिटिया समान जानी थे, बिटिया इतना प्यार दी था। यही लिए कौनो सास अगर पतोह के सतावत ही भाई तो हमरे बर्दाश्त ना हो तो मुंह पर कह दी थे जौन कही था। ई गलत बात है। तोहरे और 10 ठो लड़के नाई झूलत हैं। यक्का बेटवा पतोह ले बा, कम से कम अच्छे से रखो। एक बहू नाई संभाल पावत ही है। दुई ठो चार ठो होती तो कैसे संभरती दादा? जात है हम वही। हाँ मम्मी, हाँ। अरे हम बहुत परेशान है। अरे सास कभी माँ नहीं बन सकती है, साबित हो गया है। जानत हो मम्मी, अरे अब इतने नाई, टोला मोहल्ला पड़ोसी तो हंसते हमार बुराई होत, हर जगह गौनी गाय जाता हमार। पतोहिया, हे पतोहिया। अच्छा तो सासू अम्मा अबहिन तक तो सही रहू, अब बतियो सुने लागू चुप्पे चुप्पे आए हर हर खड़ी होई के। के रहा, कैसे बात करत रहू? हम अपने मम्मी से बात करत रहन। अच्छा ई बताओ कि अपने मम्मी से तू हमार बुराई कइके का पावत हू? ई एक तो सासू अम्मा खड़ी होके पूरी बात सुनत हुई तो पहली बात बहुत गलत बात है, और दूसरे दुई टुअक अगर हम अपने मम्मी से बात कइके अपन मन हल्का कइले तो कौन बुराई होई गए? आप जौन हर भर पड़ोसियन से हमार बुराई करत हो तब? वही दिन जब बगल का चाची आ रही तो उनसे का आप कहत रहू? हम का कहन है? नहीं कहत रहू आपकी महरिन बंद कइ दिही, हई कइ दिही, हऊ कइ दिही, अपने कहीं तब बंद किहन, तमाम सफाई दिए डारत रहू। और तू ना हमार बेइज्जती कहियो कि हम साड़ी पहनावत ही, गर्मी लागत है, सूट नहीं पहने मिलत, काहे नहीं कि डाल के साड़ी वैसे पैसा धरा रह जात है, और आजकल का पतोह इतनी होत ही पहना नहीं चाहती। देखो ऐसा ना, ना सासू अम्मा, हमार बहुत बेइज्जती कर चुकी हो टोला मोहल्ला के आदमी से अलग, और घर में जब से हम काम करे लागे तब से महरिन बंद कर दी हो। मान ली हमरे मुंह से निकल गया रहा कि सासू अम्मा रहाई दियो, महरिन रहाई दियो, तो बाद में नहीं कैले चाही फिर। ऊपर से दुई दिन बीमार का होई गन कि दुनिया में नौटंकी, झाड़ू लगाई के और हमें बेइज्जत करत हो। अरे तो पतोहिया जब तोर तबीयत खराब होई गई तो हम नहीं करत तो क्या करी? तो उठाए रहन झाड़ू बहारत रहन। उठाए रहन झाड़ू बहारत रहन। बताओ, ऐसन पतोह, हम तो यह सोचे रहन कि चलो हम बिना दहेज का पतोह लाई था गाँव गढ़ी का, छुच्छा उठाए लान है यही का, और सोचे रहन कि घिउ के गगरी मन है हम बोरे रहब। अपने मन में सोचन कि नाई एकर महतारी बाप के इतना क्षमता है तो काकर बेचारी के बाप महतारी दहेज मांगी। तनिक गरीबे दुखिया के बिटिया लाए तो हमरे घर में सुखी रही तो हमें आशीर्वाद मिली, पुण्य मिली। ओहो देखो, ये तो हमार कुछ समझते नहीं। हम इन्हें इतना प्यार से राखेन, सोचे रहन कि गाँव गढ़ी देहात का बिटिया आवत ही, हमरे घर में कुल चीज संपन्न है, कौनो चीज के कमी नहीं है, अपन करिहे खइहे, अपने बिटिया से मानब जानब पतोह है। ये तो गलत फायदा उठावत ही। रहो, घबराओ ना, तहार दवाई अब हमरे लगे है। अब इन्हें हम 1 मिनट में सही करब, तब्बे ये सही हुई हैं। दिमाग लगाए लग गए बढ़िया हम, घबराओ ना तू। हेलो, ई बताओ, ई बिना बाजू के तुहे के सलवार कुर्ता पहने कही सा? ठीक तो है? ठीक तो है नाई, ई कुल हमरे घर में नाई चली बिना बाजू के, समझियो? जैसे पतोह रहती पतोह घत रहो। अब कल से हम यह कपड़न तुहे देखी ना, साड़ी पेटीकोट ब्लाउज पहनो। बिना बाही अधकट्टी पहन के मटक रही हो घर में। पतोह हो ना, पतोह के रही रहो, बिटिया बने के कोशिश करो भरना। और जाओ किचन में जाए के साड़ी पहन के झट से खाना बनाओ, सबके भूख लाग है। और यह कपड़न कल से हम तुहे देखी ना, ना हमसे बुरा क्यों नहीं होई। बड़ी आई। हाँ, ई सासू अम्मा खोए का गए? इतनी सीधी रही, इतनी अच्छी रही, आज ये कैसे इतना वो हो गई? ए, अरे बाप रे, फिर आई गई। हमरे घर में अगर रहे है तो कायदा कानून से रहो, वरना ना मन लागे तो बोरिया बिस्तरा संभारो, चल दो जाओ अपने नैहरे। नहीं, सासू अम्मा, नैहरे काहे? काहे हकलाए लागू? जाओ, जाओ, नैहर जाओ। तू तो अपने महतारी से कहत रहू कि हमें तो इनके घर के काम के आगे नैहर आवे के मौका नहीं मिलत है। ओकरे बाद कहत रहू अगर हम नैहर करे चलिए तो ये लोग भूखों मर जइहैं। जब तू हमरे घर में इतना काम परत है तो जाओ, कौनो जरूरत ना है तहार। नहीं सासू अम्मा, ऐसा ना कहो। चलो जाओ नजर के सामने से, चलो किचन में जाओ, साड़ी पहन के खाना बनाओ। ठीक, बढ़िया आई। का बताई, का ना बताई, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत का बनाई। खिचड़ी बनाई दिया ना, वह खा सब। काहे खिचड़ी बनायू? ई खिचड़ी के खाई? उ सासू अम्मा का है ना कि साड़ी में हमरे लागत है बहुत गर्मी, और साड़ी में हम खाना ना बना, गर्मी बहुत लागत है हमरे। तो यही से हम सोचन कि चटपट में खिचड़ी बना दी, सब खाएंगे। अच्छा, तोहे गर्मी लागे तो सब खिचड़ी खाए, खिचड़ी तू खाओ, तोहार तबीयत खराब है। बकिया क्यों खिचड़ी नाई खइहैं, झट से भिंडी काट लो, सादी सब्जी बनाओ, दाल बनाओ, अरहर के देसी, ठीक है, और रोटी, दाल रोटी सब्जी हमरे बेटवा कत्ती, हमरे मर्दे कत्ती, हम कत्ती लइका आओ फटाक से। और नाई तो अगर नाई तहारे मन लागत है तो 6 महीने के लिए बोरिया बिस्तरा उठाओ, अपने नैहरे जाओ। अरे नहीं सासू अम्मा, हमार ऊपर काहे मतलब नाई है, हम कुल संभाल लेब। आप चलो, हम बना के लेके आई थे। ठीक है, लेके आओ। सासू अम्मा, सोए गई लागत है। अब बस होई गए, 10 बज गए। चाहे जे बज जाओ, वैसे तुमसे का मतलब? तू के हो कहे वाली कि बस अब होई गए? जब हम इजाजत दी कि अब रहे दो, हाथ गोड़ ना दबाओ, तब जाओ यहाँ से। जब तक नाई हमार मुंह बोलत है कि अब जाओ दुल्हन, तब तक दबाओ। हाँ रे बाबा, 1 घंटा से दबाई थे, एको टोक ना कहती कि ये दुल्हनिया तोर नल्ला पिराए लाग होई, अब जा आराम कर। सासू अम्मा, सासू अम्मा, रात का 10 बज गया है, लाइटियो कट गया है। सासू अम्मा, नींद आवत है बहुत जोरे हमरे। तो का करी हम, नींद आवत है? रोज खाना पानी बनावे के बाद रात के 10 बजे घड़ी देखा, आई का 1 घंटा पूरा हमार हाथ गोड़ दबावा करो। हाय रे बापा, अब तो और अधमरी होइ जाब हम। वह दिन जब पड़ोस के चाची आए रही तो उनके सामने बिलबिला के रुक गए रही, कहियो अब आपन बेइज्जती और देर तक नाई कराए, हम जा रहे हैं अपने कमरे में। दबा। हाँ सासू अम्मा, दबावत है। और तनिक जांगर लगा के दबाओ बढ़िया से। ई सुहराओ ना। ठीक है। हे सुनो ई, हमें कुछ रुपया चाही। का करे? दे दो, हमें बार कटावे के, भौंहा सेट करावे के, और साड़ी में हमरे तीन ठो फाल नाई है, और लाइव कुल फाल वाल लगावे बा। ई लो हल पकड़ो 1000 रुपया, 500-500 का दुई नोट है। 1000 रुपया में का होई? वही दिना तो हमें 30,000 देत रहो, और तुहाँ होई का बा, आज 1000 पकड़ावत हो? जब तुहाँ वही दिना 30,000 देत रहन, तो 30,000 ले तू अधरात रही, तुहाँ कम पड़त रहा, सिफारिश करत रहन तहार ले लियो, तो हमें दुनिया भर तू सुनाए डारियो कि 60,000 तहार तनख्वाह है, 30,000 देत हो, तो तुहाँ वही दिना बहुत बेकार लागत रहा लियत। अब आज मौके पर हमरे खाली है 1000 है, ले लो। और कौन सा तुहाँ बहुत बड़हन बाजार करे है, इतने तहार भौंहा सेट हो जाई, बरवो कटाए उठी, तहार फलो आ जाई। हलो लियो। बताओ, कैसे आपन हम अपने कुल गोड़ ली हैं। इतनी अच्छी हमार सास रही, इतनी सीधी, इतना मानत मुहात रही जब हम डोला पर से उतरी रहन। हमें उहे वाली आपन सीधी सासू माँ चाही। कैसे हम आपन अपने कुल गड़बड़ाई लिहन। इतना हमें मानत मुहात रही, बिटिया का जानत रही हमार सास जब हम शुरू में आए रहन, लेकिन हम ही इनके लोग पर रोब चढ़ावे लागन। मर्द हमार हमें इतना मुहात रहे कि 30,000 देत रहे, 30,000 वही दिन ना लइका हम बहुत अन्ने आपन उ देखावत रहन। अब आज 1000 पकड़ावत ना। हमें तो लागत है कि हमें सबसे माफी मांग ले के परी। इतना सीधा पूरा परिवार इनका रहा, पता नहीं कैसन होइ गए सब जने। सासू अम्मा, ससुर जी, ओ हे जी, सासू अम्मा, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। आप हमें बिटिया अगर मानत जानत रहो, लेकिन हम ही उनका गलत फायदा उठान। हम सोचत रहनी कि हम सबका दबाई के अपने दबाव में राखब तो हम बहुत सुखी रहब। सासू अम्मा, हमें उहे हमार पहले वाली सास चाही, जौन हमार सीधी सास रही। देखे बेटउआ, हमार दिमाग काम आई गए। हाँ अम्मा, माने के परी, बहुत बढ़िया दिमाग लगाए हो पतोहिया के रास्ता पे लावे। मान गए हमार बुढ़िया तोका आज। हे हमार पतोहिया दुखी ना हुअस, वो हम जान बूझ के तोका लाइन पर लावे कत्ती ऐसा ड्रामा रचे रहन। अब बकिया आज भी तू हमरे लिए बिटिया समान हो। सही सासू अम्मा, सही? कि झूठ कहत हो? हे सासू अम्मा, अगर ई कुल सही हुए कि ड्रामा के हम सेट पर लाइन पर लावे कत्ती ऐसन करे रहो सब है, तो हम बहुत खुश हई। अब हमसे कौनो आगे गलती ना होई। और सासू अम्मा हो, हम ही आज से सारा काम करब। नहीं हमार पतोहिया रहे दे, महरी नाई, आजे से आई। तो ठीक है सासू अम्मा, महरी नहीं है तो झाड़ू पोछा कुल और कुल काम करिए और खाना हम ही बनइबे। खाना बनावे कत्ती उन्हें ना कहो। ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं है, खाना बनायो तू ही बनायो, क्यों हो दिक्कत परी? नहीं सासू अम्मा, कौनो दिक्कत नहीं परी, इतना नीक हमार परिवार रहे, इतना नीक घर लागत रहा, हम ही कुल चौपट कर लिया। जा पतोहिया जा, खूब बढ़िया चाह बना, मलाई मार के लइया। ठीक है, ठीक है ससुर जी, अब्बा जाई था, लाई था। पतोहिया खुशी मना के कहा थे ना, कैसे मन के ऊपर से? नहीं सासू अम्मा, मजा ना लियो हमारा, हम दिल से कही था, बढ़िया चाय बना के लाई था।